चुलबुलवा क माई, ए चुलबुलवा क माई, अरे कहाँ हिउ? का हो चुलबुलवा बप्पा, ई कहूँ जात हो का? अरे जाइत है बाजार, बैंक के कहियाँ जाई, पैसा वैसा निकाल लाई, खेत ओत बोवे कहियाँ है, तो कुछ घटा वटा है तो बताई देउ, जाई रे बजरिया से ने वैसे, नहीं फिर कहो कि ई चीज ना है, ऊ चीज ना है। हे चुलबुलवा बप्पा, वैसे बजरिया जात हव तो तनी दुई पत्ता चाउमीन और दुई पत्ता टिकिया ले आयो तो। हमरे ताई ले आए, बहुत नीक लागत है चाट चाउमीन खाए कहियाँ। ये दुई दुई पत्ता बनवाए ले आए तो गरम गरम, खूब बढ़िया गरम गरम तीत तीत बनवाए ले आए तो चुलबुलवा बप्पा। मटकाना भैंसियौ नहीं कहे, खाए खाए पली हिउ, अब आई चाट चाउमीन मांगे। बताओ, हम घर के सामान पूछित है कि मने घर मा कुछ हरदी मिर्चा नून तेल है कि नाई है, यहाँ ही चाट चाउमीन बतावे। ये चाट चाउमीन बहुत खइहैं, इनके कुल बाजार के चाट चाउमीन ले आओ। जब पूछो जब कहें चाट चाउमीन ले आओ, बहुत नीक लागत है। चाट चाउमीन खाए खाए मोटाए आई हिउ, अब फिर आई चाट चाउमीन खाए, कुछ ना लाइब वाइब। अब बताओ, राशन पानी कुछ है ना हुए तो बताओ, ले आई, नहीं हम जाइत हन तो फिर कहो ना कि चीज ना है। आलू ना है, लिहायो 5 किलो। हाँ तब ठीक है, आलू ले अइबे, लाओ झोरा दे जे, आलू हम ले अइबे बाजार से नहीं। अरे और कुछ तो ना है, सब्जी उब्जी और कौनो में खाली आलू ये लावे के कि और कुछ लावे के? और है, लौकी रखा है, कोहड़ा रखा है, और का लेबो? और तो हइये है। अभी कोहड़वा लाए रहा, 3 किलो रखा है, लौकियो रखा है दुई ठौरी, ओका बन जाए तो फिर दोबारा बाजार जाए तब लेके आए और सब्जी। ठीक है, लाओ झोरा दियो, हम चली बाजार। अब हम जाइत हन बाजार मटकाना, और दुआरा पे यहाँ कौरा बार दिहो। आइब की जड़ाने रहबे, बाहरे ठंडी बहुत कस के हुअत है। आइब तो तनी जड़ाने रहबे, ताप लेबे। हाँ, जल्दी से नहीं जाके लकड़ी झूर झूर लाई के बार दिहो। जाइत हन बाजार से लिहा आइत हन, आलू ले आइत हन, और बैंक के जाके पैसा निकाले, पैसा निकाल लेके आइत हन। ठीक है, जाइत हन बार देबे और का। हाँ, खूब बढ़िया कौरा बार्यो कि ताकि जब अलुइया लेके आए तो भूज भूज ओहिम खावा जाए खूब बढ़िया। और तनी लहसुन धनिया का चटनी पीस लिहो तो बढ़िया से नहीं खावा जाए। फुरे चुलबुलवा बप्पा, अलुइया भूजा जाए हमरे सबे? अरे बड़ा नीक लागत है जौन अलुइया भूज के कौरवा में है चटनी से नहीं खाओ। हाँ चुलबुलवा बप्पा सही कहो, जाओ 5 किलो नवा नवा आलू लाओ खूब बढ़िया। अब हम खूब बढ़िया जखन कौरा बारित हन आग परचाए रहबे, आओ तो भूज भूज खावा जाई कौरा में है। हाँ ठीक है, पहले ना थूका घूटो, पहले अलुइया लाओ तो थूका घूटो, तार तो खाही में जबानी चटर पटर हुअत है। आई तू हूँ चुलबुलवा बप्पा, हाँ नहीं तो खा पियम निहारा करत हो, खा पियम नाई निहारा जात है। अरे नाही नाही मटकनो, खाए खाए तू साँड़ अस होई जाओ, तुम्हें कौनो परेशानी है, बस खाबे करो ढोए ढोए। ला बहिनी, हाली से नी कौरा बार दी, हमरे चुलबुलवा बप्पा बयाउते हुइहैं, हाली बार दी, अगिया परचा रहे कि ताकि आए बस अलुइया भूज के खावा जाए खूब बढ़िया नून मिर्चा से। आई तो बरतै नाई है, लकड़िया झूर है तबहू नाई बरत है। हाँ नहीं तो जियरा कचान है, बरतै ना है, कब्बे से नाई फूकित है, बरतै ना है। अरे भौजी, तब ता बारत ही, बरतै ना है भौजी। अरे हाँ सुखिया भैया, यह बारत रहन, कौरवा कि लाव बार दी बर जाए, ते कब्बे से नाई फूकित है, बरतै नाई है। अरे दुलहिन, दई देव सुखवा बार दिए, ई बार ली, तोहरे बस के नाई है, तू ना फूक पइबो। हाँ भौजी, ला हम अब्बे अक्के फूक मा बारे दीत है। अरे सढ़वाइन, तनी वत्या चलो, हमहू सबका बैठे दियो अपने बहिनी के वरिया, चलो बैठो वैसी। अरे ये दोनों लुखवे कहाँ आए के पहुँच गए? हाँ नहीं तो। आओ बहिनी, हमरे वरिया भागियो, बैठे दियो। सुखा भैया, आओ फूको। हाँ सुखवा, फूक कस के हाली बरई। अरे छेदी काका, लागत है लकड़िया वध है, बरतई नाई है, फूकित तो हन। अब अतना कस के कौन मेर फूकी कि फेफड़ा फड़ा फूल जाए। हू, हू। लागत है सुखे भैया तोहरे बस के नाई है, नाई बार पइबो। भाग बे सुखवा, तोरे बस के ना है, भाग, अब हम यक्के फूक में बार दीथन, भाग वैसी। हाँ छेदी काका, फूके रहो कस के। अरे का भा छेदी, हवा निकर गई का? तोरे फूके नाई बरत है। अरे चुप रहो बे सुखवा, बारे दे, ई लकड़िया लागत है वध है, बरत नाई है। अरे छेदी काका, रहै दियो, नहीं तो तोहार फेफड़ा ओफड़ा फूल जाए, रहै दियो। ना बारो। अरे नाही भौजी, परेशान ना हो, बस अबसी यक्के फूंक में बर जाए, रुक जाओ, देखो। लागत है दीदी, ये कुल बारे ना पइहें लुखवे, खाली परेशान किहे हैं। तनिक भर मट्टी तेल लाए के छोड़ देती, बर जात अब्बे, त झूठो हियाँ जाड़ में बैठाए हो। अरे सढ़ुआइन, काहे के परेशान हिउ? अरे ठंडी भाई रुकी रहो, बारी थन फूकी थन कस के, अबसी बर जाई सढ़ुआइन, परेशान न हो, मट्टी तेल लावे का जरूरत है। देखो भौजी, देखो बार दिहन, मारन कस के फूक, बर गवा। अरे छेदी काका, तो तनी ओत्ते होई के बैठो, हमहू के बैठे दियो, कुल जगहवा के तेल छकाया है, तनी हमहू ताप ली तब तबा। अरे आओ बे सुखवा, बैठतीस ना, तोका कोई रोके है बे सुखवा? अरे भौजी, कौरा तापे में बड़ा मजा आवा। हाँ, छेदी काका बार दिहिन कस के, जड़ानौ रहन हम सभे, बहुत ताप आ गवा। अरे दुल्हनिया आलू आलू नाई रखे हिस, लाओ तनी कौरम भूजा खावा जाए। अरे अलुइया बड़ा नीक लागत है कौरम भूज के खाओ तब। अरे नाई है छेदी काका अलुइया, चुलबुला बप्पा गए हैं बाजार, अब्बे लेके अइहैं आलू। फुरै दीदी, जीजा गए हैं आलू लावे, तब तो अब्बे कौरम भूज भूज खूब खावा जाए हमरे सभे। हाँ रे बहिनी, गया है तो जीजा अलुइया लावे, अब्बे लइहैं, कहे न कि 5 किलो आलू ले आओ, खावा जाए भूज के सभे। तब तो भौजी आज मजा आई जाई आलू भूज के कौरम खाई कहीं हैं। अरे हे देखो, अरे हे इन्हने सारे का करे आवत हैं? का रे मोटकी, त इन्हने कुल का का करे बलाए हिस? अरे नाही चुलबुला बप्पा, अरे इन्हीं सभे तो तपतवा बारिन ही, बरत नाई रहा, इन्हीं सभे बारिन ही। अरे इन्हीं छेदी काका कस के फूकिन ही तब बरा है, लकड़िया तनी लसम रहा, इही पाए बरत नाई रहा, तब छेदी काका फूकिन कस के, तब जाए के बरा है कौरवा। अरे बनवारी बेटवा, हम तो सुनन रहा गयो है बाजार आलू लावे, तो अलुइया लायो नाही? लाओ कौरम भूजी खावा जाए, तनी बड़ा नीक लागत है अलुइया कौरम भूज के खाओ तब। अरे सारे नहीं के, आलू तोहरन का हम खवैबे? इतना महंगा आलू है, तुहन सबका आलू भूज भूज खवैबे? अरे भैया, अरे सढ़ुआइनी आलू खाबे ही, तो तनी लाओ भूजी खाए लिए सढ़ुआइनी हमरे। अरे बे सारे सुखवा, तो इहाँ का करे से? तोरा कुल का कौनो काम नाई है? तोरे दुनो लफंगू हव, यहर वहर घूमे करत हव, जानत हव कि जहाँ मेहरारू बिटिये बैठी ही, जहाँ आए के पहुँच जात हव। नहीं गयो सारे नहीं के, भाग के हियाँ से हमरे कौरा से। अरे बनवारी बेटवा, काहे इतना गुस्साई गयो? अरे हमरे सब तपहिन तबावा गए रहा। अब जाड़ा के दिन है, जहाँ आग मिल जाए वहीं तापा जात है। काहे का इतना गुस्साई गयो? अरे चुलबुला बप्पा, गुस्साओ ना, ले आओ अलुइया तनी ही कौरम भूजी, और सभे तनी एक एक ठो इन्हू सभे छेदी काका खाई लीन, सुखे भैया खाई लीन, हमरे सभे खाई लीन जाए। अरे हाँ मोटकनौ, खाबो काहे ना? अतना महंगा आलू ले ले आई, सबका गांव भरन के बटोर के कौरम भूज भूज आलू खवाएं। हलवाइन बौराइन तो लड्डू बहाए बहाए मारिन। तोहरे बहुत आवत है, सबका बटोर के कौरा तपाओ, हर से आलूयो खवाओ सबका। अरे ले आओ दुल्हन, लाओ भूजी तनी, और बढ़िया लहसुन, धनिया, मिर्चा का चटनी खूब बढ़िया तीते पीस लाओ, तब ही खावा जाए। अरे का पूछे खे, नवा आलू भूज के खाओ, कौरा में यहाँ चटनी लगाए लगाए, तो बड़ा ही आनंद आवत है, बहुत नीक लागत है। अरे जानियो नाई भौजी, अरे छेदी काका अंदजतई रहत है कि केकरे खेते में हियाँ आलू तैयार है। एक चोराई चोराई खंद लावत हैं और खूब कौरम भूज भूज खात हैं। अरे काहे बे सुखवा हमार बेइज्जती करावत हस? तहूँ तो सथवा चोरिया करम रहत हस, तो हमरे काहे अकेले मोलियत हस? अरे सुखे भैया, तोहरे सबे चोरियो करत हौ दादा, ई आदत तो हम्मे सबका नाई नीक है। अरे दुलहिन, जनते ही कि जब परसैधे ना मिले तो चोरी करे पड़ते है। अच्छा सारे नहीं का, चला जाओ ठना से नहीं हमरे कौरा से नहीं उठाए डंडा ना, अब भगते भागत भगबो। सारे नहीं का, यहाँ है दुनिया के पंचायत करे देखी है कि मेहरारू बैठी हैं, तो बैठ जाए हैं पंचायत करे। चुप्पे से चला जाओ ठना हमरे कौरा से नहीं, दोबारा आयो ना सारे। अरे बे सुखवा, चल ई बनवरिया आज छठियान है, चल भाग चल हमरे सभे। जल दिया कहूँ कोई केरे खेते में आलू वालू चरावा जाए, तनी भूजा खावा जाए। हाँ, आज अलुइयो नाय खाए के मिला। इन्हें सारेन के हियाँ बटवर के हियाँ कौरा तपावत ही मोटकनौ नहीं के। और कहत ही लाया अलुइया भूजी खवाई। भगाई नाहीं पाई थी मोटकनौ। ये कुल देस के आवारागर्दी करत हैं, इन्हें कुल का भगाई दिन करो ठैना से नी। बैठा ना दिया करो, बड़े बेकार ये कुल मिला है। जहाँ देखिहैं कि मेहरारू बिटिया बैठी ही, तहाँ जाए के बैठ जइहैं दोनों मिला। ये यह अंजादत है कि कहाँ मेहरारू बिटिया बैठी ही, मर्दन के बीच में ना बैठी हैं ये। अरे जीजा, ये कुल मिला बड़े छिनरा हैं। आए हैं कुल बैठे हैं, तौन टकर टकर तकतई रहे हम्मे, निरखई करे हम्मे। जान परई ये मनई कब्बो देखे नाई रहे। अरे सढ़ुआइन, तू जनतिउ नाई है, ये बड़े बेकार आदमी है दोनों। ये दोनों सारा दिन चलते रहत है यहर वहर, यहर वहर, अंजदते रहत है चोरी लूका, और क्या जाने काव काव ये अंजदते रहत हैं। ये कई के खात नाई, खाली चोराई चोराई खात हैं सबके। फुरै चुलबुला बप्पा, हम जनते नाई रहन। अरे हमहीं बारत रहन कौरवा, बरतौ नाई रहा। तो ये कुल मिला जात रहे, ऐसिन छेदिन काका रहे और सुखवा रहा। तब अपने आई के बारे लागे, हम कहबो नाई किहन की बार दियो। अच्छा, तब आइंदे से ध्यान रखियो, इन्हें कुल का कौरव बैठे ना दिहो, जैसे इन्हें तैसे भगाए दिहो, बैठे ना दिहो उठने। अच्छा ठीक है, झोरवा में है 5 किलो आलू लेके आन है, टांग आने खुटिया पहिया, लाओ भूजे आगी महिया तनी बढ़िया से चटनी पीसब, लाओ खावा जाए। हाँ, बहुत थक गयन हम, बाजार गयन हाँ, 5000 रुपया निकाल लेके आन है, गेहूं वहूं बोई जाई, खाद वाद ले आई, बोई जाई। हाँ, तो फिर आओ निकाल लेबे दूसरे दिन। मेरे प्यारे दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। फिर दूसरे वीडियो में मिलेंगे। जब तक आप लोग मस्त रहो, स्वस्थ रहो, कौरा तापते रहो। भैया, लाइक सब्सक्राइब करे ना भूलो और कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसन रहा। फिर दूसरे वीडियो में मिलेंगे, जब तक के लिए टाटा, बाय बाय।